यार, तोसे का बताई, जानता है, आज रतिया में ना हमरे घर में चोरी होइ गया। चोरन से इतना ज्यादा नुकसान बाटे ना, बहुत ज्यादा नुकसान बाटे। और ना सारे बहुत रद्दी होत हैं यार, घरे क पूरा गहना गुरिया, गेहूं चाउर कुल उठा ले जाता है। सही कहा, हमारे पड़ोसो में होइ रहा एक दिन चोरी। हाँ यार, बहुत हम परेशान हैं इन्हन से। केस हो, बड़ा चिंता में डूबा हत गया? अरे चाचा, का बताई, जानता है, हमरे घर में चोरी होइ गया। कुल सामान चुराए ले गए। चोर सारे बहुत नुकसान करत हैं, इन्हन से कौनो फायदा ना, नुकसाने कुल बा है। फायदा चोरे से बहुत बा, तोहें पता ही नहीं आए नहीं। उल्टा बतियात हा, कौन फायदा बा उन्हन से? बहुत फायदा, हम बतावत ही, सुनत हऊ? बतावा। अगर चोर न होते तो घरे में दरवाजा न लागत, अगर दरवाजा लागत बाटे, जे दरवाजा बनत ओकरा फायदा बा। और सुने, घरे में ताला लगावत ना, हाँ। जे ताला बनवत है, जे बेचत, हूँ फायदा बा। अच्छा। अब भाई फायदा सुनाई तोहका और। हाँ। चोर न होते ना तो पुलिस न होते, पुलिस भर्ती न होत, जवन सब बेरोजगार घूमत हैं, नौकरी न पौते। अगर चोर न होते थाना न होत, चोर न होते जानता है जवन अदालत बनी है, कचहरी कोर्ट बना बा, उहो न रहत, ओमे लाखों मनई काम पाए हैं। तोहें सब कुछ पता ही नहीं ने, जवन जज हन पढ़ा लिखे, ओनहु चोरे के नाते बना है। अगर चोर न होते उनकर कौनो काम ही नहीं आए, सब बेकार रहे पढ़ा लिखे। सही कहत हा। हाँ, इनका सब पता ही नहीं चोर से कितना फायदा बा।